हाँ, का हुआ हो? अरे, तोरे लगे एक ठो काम से आए रहे। बतावा, कौन काम रहा? कहे तनी पान ठी उपरी दे देतू, हमरे नंदोई आई हन, खाना बनावे के रहन बहिनी, गैस खतम होइ गयो बा। ए बिलानू, जवन बात किहू कि उहा उपरी, जानत हऊ काल पानी बूनी बरसा रहा है, कुल हमार उपरी भीज गई। हटावे के भुलवाए के, कुल उपरी हमार भीज गया, पान आई। चलो ठीक है। हाँ। झल्लू बहू बाटू हो, हे झल्लू बहू। का बहिनी, का बात है? आए बहिनी, रच के चार ठे उपरी दे देतू, हमरे नंदोई आई हन बहिनी, हमरे यहाँ गैसिया खतम होइ गया, अचानक खाना बनावे का है। हे भगवान, हमसे इतना गरीब खुदे, हमसे पैरा प खाना बनाई थी, ठीक है, तोका उपरी लकड़ी कहाँ से दे दे, मेरे की खुदे ना है। गरीब तो देखात नाहीं हऊ, लेकिन अब का कही, वही हाल है, कहूँ मिलते ही ना बाटे। हमरे खीनान बहिनी ना दे देती यार, तू अपन सहेली रहू तोका थोड़ी नहीं आई। चला ठीक बा। सरवा केकर फोन आवत बा? हेलो। हाँ भौजी, बोला। अरे देवर, कहत ही ना, एक ठे समस्या होइ गवा बा। अरे भौजी, कवन समस्या? तोहरे ऊपर आइ गया, तोहरे देवर के रहत बे। अरे उ देवरू, हमरे घरे उपरी नाई ना, गैसिया अचानक खतम होइ गई। तू तो जानता ही, गैस कहूँ मिलत नाई बाटे। हाँ। त हर बार तू हमार हेल्प करत है, यूं बार हमार मदद करी, त हमें एक ही सिलेंडर कत्तो से दिवाई देते। अरे भौजी, बस सिलेंडर की बात करत बाटू, तोहई भी इतना हम एक ट्रक सिलेंडर पहुँचाई देब तोहरे घरे। रुका, हम 1 मिनट लेके आवत हैं यहाँ। ठीक है देवर, जल्दी लेके आया। ठीक है। देवर सिलेंडर लिया के दे दे, हमार तो कुछ समस्या ही खतम होइ जाए। ए भौजी रे, हाँ। ले पकड़ सिलेंडर, जा छान पकौड़ी। हे नदी के गाड़ुआ, हम कई दिन से कहत है सिलेंडर लइ आवे के, तो कहत है ना मिलत है। अब माई के देवे बदे सिलेंडर तोहका मिल गवा। हाँ? चलो तो हम घरे।